ई कैसन भा? या देखा, चक्को खोल ली, हमका लगती भाई एकरे गुण अटे नहीं। बहुत अच्छा करो, केरियल खोले रहे, तू चक्का खोल ले। हाँ। अरे खटिया बिछाए हगबू के बस ऐसन खड़ियन रहबू तू। का करबे, बेड निकलबे? का बेड निकाली, मोहारे छोटा है, जाबे न करे, देख हम नट बोल्ट खोली। खोल डावा फिर। हाँ, देखा सब नटो फ्री है, दोबारा कसाई। तो का होए फिर? का होए, का देखत ही है, बेडो एकदम सड़ गया है, भले ही अपने तह लोड थाम ले, उहे बहुत है। तोरे घरे मूस बा तो का करी हम? हाँ, मूस तो बहुत है, रतिया में सारी जैसे गदेला खेलत रहत है। एक बात बताई? हाँ। जौन बिछाए बाटे रूम आपन हिस्सा बा, चल 1 घंटा वो रखाए बाटे, 1 घंटा तू रखाओ। हाँ, सही कहती है, चला वही में रखाए। बेटा रहा दे ले जाए के। चला, ई बहरे वैसे ना निकल पाए। आओ, चला। आधा घंटा बीत गया, कितना हगे, तब ये इतना हगे है। इहे हगे, हगे है, हमका लागत माइलेज कम बतावत है। आधा घंटा टाइम रह गया है, तने हम का जनाए अबहीं। चला, जौन मिला है पाथे रहा, बाकी एडवांस पहले से पाथ ले यार ढेर। पाथे तो है यही, लेकिन ठंडी है, तपाउक तो लागत है। चला, सिलेंडर महंगा है, चूल्हा में लोग खाना बनावे में बहुत है, समझू ना, तापन कोनो जरूरी नहीं है। चला ठीक है, हम तो खाना बनवत की तापिन ले, तू ही ना ताप पउबे। चला ठीक है, इतना लग जाओ पाथा, तब तक देख लेते ही हम। अरे करा, जल्दी करा, थोड़ा तू टाइम लखवावत ही है। चला हियाँ सटा। हटा त है, इतना तौआत काहे है तू? अरे तो 1 घंटा पूरा होइ गया, हियाँ जा अब। अबे 1 मिनट रहा। काहे का भैंसी का अँखिया में आँख डाल के देखत है। आँख डाल के देखत है। होश में रहा, समझे हम? जा, अच्छा होश में रहा बबही हम। जो तनी मेहरारू भुसुक जे तो ओके कहा करता है तू ना? तू ना करते कहा चला है? हम ऐस ना तोहरी खान। दल बदलू है तू। तू है दल बदलू, हम ना यही। चला है, यह कहानी करता ढेर के। बियाह करते मन तो अलग होइए। अलग होइए। तोहार सहूर है, वैसे जैसे तोरे मेहरारू वैसे। ना तो है बहुत नीक है सहूर। हाँ तो मूड ना खराब करना तो भाई जान ले बहुत मार होइए। अरे का हम पीछे हटब का बतावत है? पीछे हटब कहिए। मार कइ लेबे है, बहुत मार करे वाला। कबो बहरो मार की नहीं, घरे मार करबे। एक मिनट चुटकी काट के भगा रहे, रोवत रहा सार खूब। बस ये कह सकत है और कुछ न कह पउबे। अब एक चीज सुन ले, अब हर एक चीज में बंटवारा होए। अरे तो कह लेना, हमका ना दिक्कत है। हाँ, 1 घंटा एक खटिया पे हम रखा हुआ, हटा हियाँ जा। हाँ, जात ही। हाँ यार तू। अरे राम। का बा, हगिस ना और का? जवन जवन समय आई है, जवन जवन दिन देखे के पड़ता है, बतावा, हमका भैंसी के सब कुछ रखावे के पड़ता है, गोबरे भी नसा लेके। तो का करबे, अब रखउबे ना तो गैसो ना भरउबे का, उपरियो ना होत, खनवा कैसे बनउबे हम? बतावा, गोबरे बिना घरे में किचाहिन होए लागत है सारी का। का करी, ओमा का किचाहिन हम करते ही? तोका सब जने मिलजुल के रहे के यही रमेशो कहत हम हर चीज में जान ला बंटवारा रहे मा तो है। तो अब का करी हम ओमा? बंटवारा वो करा चाहत हाँ तो हम का करी? तू ऐसे सब जनी हइये है, तोहार दुनिया में जमत हइये ना, हमहू सब जनी तीत कइ देती है दुई भाई। तो जिन तीत हुआ, हमको थोड़ी कहा दी तो का तीत हुआ तू? चला ठीक है, हम जाते तहीं प्रधान किहाँ बोलाए रहे हैं। जा जल्दी होई कि आया, प्रधान किहाँ से चलबे, बाबू के देखे अपने आए हैं बम्बई से। बम्बई से आए हैं का, कुछ लेके आए हैं का, देखे जाती है बहुत। लेके तो आए ना, हुआँ चलबे तो खा पउबे, किहाँ तो कलाक दे दी है वहीं। जब आए हैं बाबू, आए हैं बम्बई से आए हैं, चला। अपने बाबू से तो एको दिन ना दूर रह पउता, हम चली आई का, देखे न जाई का? तो एक बाबू पाए तो वहाँ है, नहीं मया बाबू खान। मया आई तो हइये का हुआ, वो बाबू को छोड़ देई का? चलो ठीक है, ढेर किच किच जिन करा, हम आवत ही। जा जल्दी आया। जूता ही उतार दे। का सो तू कहाँ निकला आवत है यार? काम होइ गए। कवन काम होइ गया? भैया जौन प्रधान जी कह रहे हैं, वो फार्मो देख ना, भौजी के दिन गए हैं। अरे तो यार हमका ना दे पाया है। प्रधान के है? प्रधान तो नहीं है। जब वो नहीं है तो उनका दे दीन है, तू रहबे ना भेद का के दी हम। अरे यार, सारा देख रेख हमहिन करीत काम के। अरे, वो तो ठीक है, लेकिन अब हम यहीं आए, बोलाए प्रधान, प्रधान, तू बोलबे ना भैया है, तो प्रधान भौजी के यहीं चला आवा अंदर, हम रोटी सेंकत है, नहीं हमार रोटिया जर गई। तू यार बहुत गलत काम करे, जान लिया। गलत काम का करे? दे दे ओका, दे ले भैया, जल्दी करवा दे कॉलोनी हमार, ठीक है? अब तो और लेट होए। लेट जिन किहा प्रधान जी। अच्छा प्रधान जी, एक बात बतावा। हाँ। सैडो आपके हमेशा साथे रहते हैं? हाँ यार, साथे न रहिहैं, केथा बिना उनका दीन है गवर्नमेंट। भौजी के लगा रतिया में जब सोवत है तब साथ हो रहते हैं। तो हाँ, दिमाग खराब है का यार? चुनाव लड़े के है कि ना यार? हाँ, लड़इ के है यार, पानी उनी पिया कि ना अंदरवा? भौजी चटनी बनाए रही बकायदे, ताजी रोटी जान ला, चटनी और रोटी खाए के आवत है हम बहरे। चला, बहुत नीक काम करे। चला ठीक है, और कागज माँ का ध्यान के देख ला, ठीक है? ना, ध्यान कइ के देख लेबे, लेकिन जल्दी काम होई ना पाए तो है। फिर यार, मूड ना खराब करे। अरे देखाइन के कहा कहा यार। हमार कॉलोनी आ जाए चाहिए। और सुना। हाँ। भौजी यार, चटनिया में नूनो ज्यादा के नुका कदे सही कह दे करे। तो का यार, का बताई, बीच में चुनाव आई जाता है बस। लेकिन प्रधान जी, एक बात कहा माने के होए। मानब यार। रसोइया में गए ना। हाँ। भौजी बहुत लाजवाब लिपस्टिक लगाए रही। तू यार कहाँ तक पहुँच जाबे, हमका यार फालतू मिल गया, जा हटा। 2025 तक पहुँचा ही, चुनाव लड़े के है फिर। हाँ, लड़इ के है यार, बार बार चुनाव काहे बीच में लावत है? चल ठीक है, हम चलता है, अब हमारा समय ये ओसरी बट गया है भैंसी हमारे, ठीक है? हाँ, बहुत बढ़िया काम करे, जौन दो दिन बंटवारा कइ ले, जा। ठीक है। चला हो। हियाँ का करतिया है? आ रहे घमौनी लिए, घाम तेज लागे लागे, तैं हियाँ चलिए बैठ गए। वो आ रहा ने अखिलेशवा का? हाँ, आवत रहे। अरे आ रहन तो का करे, घरा के अंदरवा बोलाइ लिहू। का करी, हमार रोटी जरे लागी, तैं हम कहें चलाओ भैया, यहीं चलाओ। बहुत नीक काम करू, बनी यहाँ बड़की प्रधानिन, जे आए अंदर ही बोलाइ लेबू। का भा? का भा का? सबका अंदर ऐसे बोलावत रहबू? कुछ कहत रहे का? काव कहिहैं वो? लिपस्टिक सिपिस्टिक देख के गा है, काव कहे? बतावा ले, आए हम पता ना कौन कागज एक ठिरा दे के गा है। कागज थामबू बस, और कौनो काम धाम ना रहे। अब की तोहका हम प्रधानी ना बनवाउब, चाहे जौन होइ जाए, अब की खुद लड़ब हम। चला ठीक है, जौन होइ गया होइ गया, का बिगड़ता फिर बहुत? गुस्सा बहुतै लाग गया, बिगड़ते ही अबे, बस जान लिया। चला ठीक है, अब से ना होई गलती ना इस तरह। का करी? जे आए वहीं बहरे बैठाए देवा करा, अंदर ना बोलाऊ। ठीक है, ना बोलाऊ। चला हो। कहाँ जात हा? जात ही मैच खेले। मैच खेले ना जाए का है। आओ। चला गेहूं खाद छीटा सींचे ही। जा तू ही छीट ले ना। नहीं, हम ना छीटब। का बा हो, काहे लड़त आ दुनो परानी? जात रहे मैच खेले यार, जाए नहीं देत है। यार, तोहार कब बैटे में लड़ाई लाग, तू जाता मैच खेले? पहले हम ओपनर जात रहे। अरे, 16-17 साल की उम्र में सब ओपनरे जात हैं, सब अच्छा ही खेलत हैं ने। नहीं ते चले पहले खाद छीटे बस, मैच खेले ना जाए के जरूरत है। खेते में नाही काम करे, तू जाता है का बती मैच खेले। चला जाइत का हो गया, इनका नहीं छीट ले खदिया, छीटे तो हाँ, किसान की बिटिया ही। अरे तो किसान बिटिया है तो का करबे, मेहरारू खेते में काम करोगे यार? ए चला, इनका कोनो काम ना बा, चला पहले खाद छीटे। जा यार, तू हो यार, जाए कि नहीं? चला। हम ना जाना है। नहीं, चला बताई पहले। खाद छीटे का ना, आज खाना उना मिले उले ना। हम मैच खेल के आओ तो छीटब। नहीं, रहे दे, कोनो जरूरी ना बा मैच खेले ले के। भाई, कट मरा जा, जब कतौ जाए लागी तो टुकुर टुकुर कर नाधे रही। मेहरारू जीव भी हाँ, तो यार। जा का कहत यार, तोका खाना उना मिलबो ना करे। जा फिर का हियाँ बैठी और दावन ढील करती है, हम लखत ही। जौन कहते ओका नहीं करे के, चलो, चलो, हमरे नहीं है रे तो। जब तोरे भैंसी के पेट झरता है, हुआँ बताओ, ये का हुआँ कौनो सांचा वा का ऊपरी बनाओ? या तो हम जाई कौनो भट्ठा पे सांचा में आगी ईंटा पाथे वाला। ज्यादा मत दिमाग ना खराब करा करा। दिमाग ना खराब करा, जा हियाँ से। माई नहीं कि नैहरे जात यह जवन बैग देत यह सार गाँव पहुँचत कुकुरिन सार भौंके लागे। इहो बैग मिली है। मोटका नइकी हैंडसम लड़का देखत यहाँ, घूर के लखत यहाँ, जात यहाँ। निकला जल्दी। हट, हट। हगा कि ना, हियाँ ऊपर आके मूतत यहाँ। गुनगुन के अम्मा, ए गुनगुन के अम्मा, हियाँ आवा, एक छोट हगे, एका लइके पाथा। का पाथी, तोका कहे नैहर लिया चला, लिया ना गया? अरे तोका बैठा हम साइकिल हमसे चले ओले ना। केथा लाए बाटे तू फिर? हाँ, तोका बैठा घुमावे बरे यही हम ना। ओ दू जने जात बाटेन। जात हैं? हाँ। कहाँ? अब पता नहीं कहाँ जात बाटेन। ऐसे तो चले जइहें, आधा बटवा उहू में जौन जात है ये साइकिल लइ। कहो, तू कहाँ साइकिल लइके जात है? ससुरारी जात है, अउ कहाँ जात है? साइकिल लेके ना जाबे। काहे ना जाइबे? हेमा हमार आधा हिस्सा है। तो आधा हिस्सा है, आज हम चला जाते हैं, जब मर्जी का तू चला जाया। ऐसे हमसे ना मतलब, साइकिल बाँटे आधा आधा। अरे मूड़ जिन सनका ना भाई, जबर रपाटा मारब ना भाई। अरे तब हम जो रपाटा मारब सही होइ जाबे। गाओ भुसुक दुहू। लइके जा साइकिल, तोका जवाई थी। हाँ जा। आ कई दिन निकला ना मारब, वो पाछे वही तो आज हम। 1 घंटा मेकअपे करत रही हैं सब जनी। चला। का चली, के रियलवा के लइए हमें कहे? के लइ जा सका, तोरो नहीं भय करक गुण होय और के लइ जाए। अरे तो का करे, के रियलवा खोले में रही ना समझ में आवता। कहत नारन सब में आधा लेवे त खोल लेन होइहैं। तो आधा लेइहैं त कैरियर खोल लेइहैं ओए? अब पता ना, हम ना जाने, तो नहीं से पूछा। चला, उहाँ बैठ लई अगवा डंडवा पे। हाँ, बैंडिंग करावा है, डंडवा बैठ लेइहैं। फूट फाट ये सब एकदम। फूट नहीं, सब जे बतावत है। अहे, मैं आ जाबू तू, हंडिल मार मुड़े तोका बैठाई से। अरे तो देख ले, नहीं कहीं जान मुड़बे करे तो। हाँ, बनरिया मुँह लेके पे बैठी है, डंडा दिमाग खराब के यहाँ। कहाँ बाटे नहीं? का जानी, जा बोलावा। तैयार होए का तो किचहनीन होए लागत है। ई टार्चिया केथा बरे लेहे अहा तू? अरे टार्चिया लेहे बिना मान ला रास्ता में चलत अन्हियार होइ गया तो दिखावे काम आए। अन्हियार नहीं सब होइ जाए, हियाँ घरे से निकरे ना होता है, रास्ता के जुगाड़ कइले हैं यहाँ ये। आवा देखी कहाँ बाटे रे, मूड़ सन कहाँ है यहाँ पे। माई नहीं कि तू हियाँ ऊपरी पाथत गया भाई, भौजी यहीं चरचराबो करिहैं। आधे में पाथे तो बाटे ना, आधे में हम पाथत ही अपने के। और ये ऊपरी पाथत ये तू बजड़ी की रोटी बनाए है। जैसे सौर बा वैसे तो पाथब। यही तरह पाथा जात है। उस तरह हमरे ना आवत। अच्छा, तू नैहरो जवइया रहू ना? हाँ। तो ले चला के अपने माई के दे दू। हियाँ ई तोरे माई के ना दे दी। का करे हमरे माई के देबू, हमरे माई से कना लेइहैं। का हो? हाँ। ये बताओ, जब हम ससुरारी जात है, तो केरियलो काहे खोल लिया तू? यार, ये स्प्रिंग ढील होइ गई, वो देखा तो यार, टाइट करत रहे ना, बोझा ओझा गिर गया था, गेहूं लग जाई। बोझा ना बतावे, सब गिर जात, हुआँ ससुरारी जात है, तू यार केरियल खोल ले, बतावा था बोझा। अरे, एक हम सही करता ही, वो बारे ना खोले ही। तू कौन मिस्त्री हो, या सही करता है? हमारा आधा हिस्सा हम खोले ही। इनका समझाए ले अब। हमारा आधा हिस्सा हम खोले ही। तू आधा हिस्सा का करबे यार, तू खोल लेबे? खोल लेबे करब। ठीक है। तू कतो जाबे जवाऊ तो कटरा जिन। हाँ, जा, जवाऊ। तो कतो जाए को तो साइकिल कैरियर लाया यहाँ खोल के, हियाँ लेके चला आया यहाँ। चल रहा है, चल। चल, तहीं तेल ला, मूड़ ठोक दे, इनसे सबसे और मार मूड़ पिराता है। चला। चला, एक कस ले हुए, कल हम तो चले हुए। ठीक बा। हाँ, चला। का कर बटे हियाँ? ये कसत ही जौन खोले रहे, और का? आज वो दू जने ना जात बटे, मिल तुल चली का? बहुत नैहरे तू जवासी है। चला, चला, ठीक बा। जा तो, लेकिन हम छोड़ के लौट आउब। चला, ठीक बा। चला। ए, सुनता है? ए, हाँ? केरियल ओरियल लगाए ले, वो दू परानी तैयार है, कान के यहाँ जाए बिना। जाता है? हाँ। चला, तनका हम बताई थे। चला। गुनगुन के अम्मा हियाँ आवत, साइकिल के दाँत निपोरे है। ई कैसन भा? या देखा, चक्को खोल ली, हमका लगती भाई करे गुनाटे नहीं। तू केरिये खोले रहे बिना, वो चक्के खोल लेकिन जना जाए ना पाई। हटा दे, इनका कहाँ बाटे नहीं। एका कहाँ से लावत है तू? अरे, सब ससुरारी जात रहन, चक्का खोलिन हिस्सा में रह अपने। बहुत अच्छा करो, केरियल खोले रहन, तू चक्का खोल ले। हाँ। को तू चक्को काहे खोल ले है? यार, हवा कम, हम गलत पंचर है, बनवावा जाए के है। अरे, साइकिलिया सहित लइके जा सकत रहे। इतना तो यार दिमाग ही ना रहा है कुछ, रिमा कुछ तिरछा बतावत है हमका। रिमा तिरछा ना, तू जानत ही जैसे है, जौन हम खोले रहे, यहीं बरे तू ना जाए दे है। रिमा तिरछा का सही कह दी। बड़का मिस्त्री बना है, रिमे सही कह दी है। तू हमका जाए दे है? ना जाए देब। जा, चला जा तू लेके। ऐसन करबे तोका अब देखाउब हमा। अगवा चक्का बन न जाता, तू जा, हियाँ चला जा, बैठा के इनका लिया घुमाए आवा। तू बैठा ले तो डंडवा पे। बता, बता, हमार जाए ना सर, हम तो ना जाब। आओ चला, बैग वैग धरा। मरचा लाग गा अपने दाई के सब जने के। अब ठीक है, जैसे जे करे ओकरे साथे वैसे करे तबही ठीक रहे। और का? चला ठीक है, ले चला धइ दा, लगउबो जिन करे। ला तो हम उन्हें खिसाई कइ देई। आपे कइ ल्या। बकवास नहीं करे, चला।